शंभू। ए प्रधान निपोरी। अरे थोड़ा इज्जत से बात करा, मान मर्यादा में बात करा, तोहार वर्तमान प्रधान है। अच्छा। हाँ, तो प्रधान के बनाए बा? हमही सब वोटवा देके प्रधान बनाए बाटी ने। ठीक है। अरे। तो वोटवा देके बनाए हउ, खरीद नाहीं ले हउ। समझ गया। अच्छा, ई बतावा, आज पंद्रहियन से बैंक के चक्कर काटत है, अबहिन तक खाता में पैसा ना आए बाटे कॉलोनी के। अरे हाँ, ठीक बा, आज गए रहू देखइ? आज तो ना गए रहे प्रधान जी। हाँ, बस इहइ बात बा। यार देखा, फूला देवी, 40,000 रुपया क्रेडिट भवा आज। हाँ। 2 बजे का समय देखा। हाँ प्रधान जी, आए तो बाय पहली किस्तिया। हाँ, ठीक बा भाई, जा और निकाल के अपन कॉलोनी बनवा। अरे धन्यवाद प्रधान जी। और हमरे देवरनिया के देखाए बाटे, चमेला देवी। अरे तू अपने के ठीका ले हउ कि पूरे गाँव के ठीका ले हउ? और सुना, ये चुनाव आवत है, फिर से हमें सपोर्ट करा, फिर से प्रधान बनावा। अच्छा। एकदम सपोर्ट करब प्रधान जी। हाँ, भूलू जिन, पूरे खानदान सहित वोट दूहू। ठीक है। अच्छा, ठीक बाटे, जाई? हाँ, हाँ, जा। नमस्ते। हाँ, हाँ, नमस्ते। ए गुड्डू। का प्रधान जी? अरे यार, हे फूला देवी हउ ना बनपुरवा के? हाँ। ओकर देखा था यार, 40,000 रुपया पहली किस्त कॉलोनी का आई गया बा। अच्छा, किस्तिया आई गई? हाँ, हाँ। हम बतला हाँ, हाँ, ले, ले, जो, जो। कऊ साल से सिफारत करत करत जना एसो हमका कॉलोनी देहन प्रधान। जय हो लक्ष्मी माई। अरे मुंशी जी, नमस्ते। नमस्कार, नमस्कार। पैसो निकारू? हाँ, पैसवा कॉलोनिया वाला? हाँ। हाँ, निकाले हैं। हाँ, तो 15,000 दे दे। कैसे 15,000? अरे, 15,000 नियम है, देखा ही। गाँव में जेकर कॉलोनी आवत है, 15,000 रुपये प्रधान के बनत है। प्रधान जी तो हमसे नाई कहेन। अरे, तोहसी न कही भाई, हमें रखे हैं, डायरेक्ट प्रधान ना आई। अच्छा। तो होलन तो और जैसे जीव खाए ना आवत है। हाला ला, 10,000 देबई। 5,000 और दा। ना दे 5,000। जात ही प्रधान से ही कह देबई हम। हाँ, जा कह दिहा। क्लाइमैक्स अभी बाकी। ओ, ए फूला। अरे का प्रधान जी, अचानक में हमरे घरे आइ गए? कौनो काम रहत बलवाए होत, हम खुदे आइ गए होई। अच्छा। आवे के नाई, 4 साल तक हमरे गोड़वारी मुड़वारी जाए जाए के तेल मालिश किहू त कॉलोनी पास बा। ठीक है। हैं? अब पैसा आए 40,000 किस्त में त 10,000 रुपल्ली पकड़ावत हो, 15,000 लेत हन प्रधान, 15,000। अब कुल गाँव के नियम यही है। हाँ। अगली किस्ती आई त 5,000 दइ देबे, का इतना कपारे पे चढ़ी जात है लोगन? ना, ना, अगली किस्ती हम केउ ना मिलता है, प्रधान के औरो 50 ठे काम बा। लियावा गच्चे दनी 5,000 रुपया, हम चली। हे प्रधान जी, कॉलोनी अपने जेबा से नाई देत है, जाना कि नाई? हे देखा, सरकार तोहार शकल देख के नाई देखेस, हमार हाथ देखेस, हमार साइन देखेस, तब देहेस। अरे साले। समझू? लिया पहले पैसा। हाँ, तो हमार गरीबी देख लेस, जाना कि ना? तोहर मुँह देख के नाई देहेस प्रधान। तोहरी के नइया 50 ठे गरीब हन गउँवा में। सुना, नाटक मत कर, अगली किस्त चाहे तो 5,000 रुपया हमरे घरे पहुँचाए देहू। अच्छा। काहेन कहता कुल तोहरे दुआरा पहुँचाए दे, वही मुँह फेंक के चली आई, करेजा में अपना डाल दा 1,10,000। ए, हाँ। आज अगली किस्तिया रुकत खुद ही आऊ, आवा। सरकार देत बा कॉलोनी, जान परत है प्रधान अपने जेबा से देत हन। बात तो सही है। घिसकोर एकदम होइगा बाटेन। पता न कितना हाई धरे बा प्रधान इनके। लूट लूट धइले गरीबन के। जा कभौ सुखी न रहबा प्रधान, मर्धान।